काका, ई जहाँ छोला लाए है, इतना स्वादिष्ट है। हमका पता ही नहीं रहन भैया। ई गुलशन नाथ के छोला है। पूरे? पूरे देश में मशहूर है गुलशन नाथ के छोला। का बात करता काका? अउ का? नहीं। भैया हो। हाँ। दूर दूर के मनई। का बात करता? दिल्ली, पंजाब, हरियाणा, गुजरात, कहाँ कहाँ के मनई नहीं होते, गुलशन नाथ दर्शन करे। ई छोला खाए, ई चाट खाए? दर्शन करे। अच्छा। दर्शन करे के बाद छोला खाए थी। हियाँ का है? ई बहुत मशहूर है। नहीं। गुलशन नाथ के छोला। स्वादिष्ट तो है काका, ई बहुत स्वादिष्ट है। बहुत टेस्टी। खाते नहीं। लइउ जादू घरे। पैक करा के। मटरी वाला ही है। ये मटर वाला। वो का जानी कौन वरदान है भैया हियाँ। जान लिया कि कुछ न जावे, हाँ। एमे कुछ न डावे। इहे मटरिया और तनिक ई अकड़म बकड़म इहे डाल के मूली प्याज काट के दे दें। हाँ। फिर देखा, प्याज तो यहाँ नहीं कटत, मूली है, मूली और यह ऊ धनिया के पाती हाँ, हाँ, हाँ। काट के दे दें, फिर देखा वरदान मिला है, इतना टेस्टी, इतना टेस्टी कि अटत नहीं, कम पड़ जात। ये बात तो सही कहा था। हम काका देखे, वहीं आए रहे दर्शन करावे रहे, देखे दुकनियन पे जौन भीड़ सीसी चटकत के छोलवा के बरे। छोलवा के बरे। अउ का हम देखे, मंदिरिया के तो छोलवा के लगे भीड़ है दुकनिया पे। अउ का? इतने ना है। हाँ। हियाँ हर साल एक बहुत बड़ा कार्यक्रम होता ना, कौन? एकता महोत्सव। हाँ, हाँ। 30 साल होइ गए, 32 साल। अच्छा। अरे, एमा बड़े बड़े लोग आवत ही। ए छोला के मनोज तिवारी पहली बार आए तो दीवाना होइ गए। मनोज तिवारी आवत ही ना हियाँ, हाँ, हाँ, हाँ। बहुत बार आए हैं। का बात करता काका? अउ का, ए छोला के वह तारीफ कर गए। हाँ, हाँ, हाँ। आम्रपाली दुबे आ रही। अरे राम हो। एकता महोत्सव पिछली दाव। उनहु खाई है का? वहू खाई। वाह। मंगाई। हाँ। कहीं कि भैया हम हियाँ सुने हैं कि बहुत हियाँ के छोला बहुत मशहूर है गुलशन नाथ का। अच्छा। तो हाँ, वो एक ठो लड़िका गुआ ले आके दिहिस, खाएन, वहू खाएन। ये बाबा के महिमा या का? भैया, हियाँ इनके महिमा अपरंपार यहाँ। हाँ, हाँ, हाँ। जैसे बाबा के लीला अपरंपार यहाँ। तो बाबा की कृपा से हियाँ छोलो गए की लीला अपरंपार यहाँ। छोलवा में स्वाद तो है काका। अरे भैया, एक टिकिया खाए डावा तो जौन है ससुर पेट खराब होइ जाता। हाँ, बाहर लगे। पाँच दोना का खाए ले। हम कबो बाहर के टिकिया छोला खाइत नहीं। पाँच दोना खाए ले चाट। अच्छा। मूड खराब ना होए। का बात करता काका? और जैसे ऊँट ऊँट बनवत ही, हुआँ तो मार भीड़ रही ना। हाँ, हाँ, हाँ। ए बड़े हुआँ से लाके हियाँ हम तुमसे कहे चला खा। अच्छा, हाँ, हुआँ तो बैठे के जगह नहीं रही। दरअसल बहुत कांवर वाले आए हैं, अब हुआँ सब पिपीरी बजावत हैं, क्योंकि मेला तो लागे है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो हुआँ हम कहे नहीं चला किनारे। अच्छा। वहाँ या सई नदी के किनारे। अच्छा। बैठो जाए बढ़िया पुली पर से। हाँ, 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 हाँ। खूबसूरत नजारा देखा जाए। हमका लगत है दोनवा खाए ली छोलवा के थी। एक दोना और खाए ली, कहता तो। एक दोना और खाए ले और लेके जाया। अरे ले चली। वो किन खबरे ले जाए क्या एक दोना काका? हाँ? हाँ, सही कहा था। उन्हों खा बहुत, ले। बहुत लीला अपरंपार है भैया। हाँ, हाँ, हाँ। बहुत मशहूर है ये छोला। गुलशन नाथ के छोला है। और देखत है जौन सुसज्जा भय है। तो यही बात तो माने। देखत आई है, सीसी चटकत यह है, कितनी व्यवस्था है यहाँ बढ़िया रहा था। हाँ, दर्शन करा, इतनी व्यवस्था नहीं होता है यहाँ। सब एकदम सफाई रहत है, एकदम सब है नहा। कांवर वाले आवत ही हैं, नहात हैं। बढ़िया जल चढ़ावत हैं। अच्छा। अरे, बहुत व्यवस्था है भैया यहाँ। नहीं, व्यवस्था तो दिखा दिया, ठीक है। व्यवस्था में यहाँ कमी कौनो ना है ना। बहुत दिव्य व्यवस्था है। काका, छोलवा इतना अच्छा कि मचुआ चाटे के पड़ता है। कि मचुआ चाट ले, कौनो बात नहीं, चलो दूसरो दोना लेके खवावत है। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक।